सोचत ही बन्हना सन्हना बनाई लेई, चली बन्हाई लेई बोझ, बन्हाई जाए, चार दिने काम बा, निपट जाए, ओकरे बाद जाब नैहरे घूम के आउब गर्मी में। अब लड़कियन क छुट्टी बा, का करब इहीं, जब आपन घूम टहर के अउबई, पढ़े लिखे उन्हन जात हन। दीदी। का भा छोटका? हम कहत हई ना, हमरो पहिला दाएँ खाना बनवे के मन करत है। हम सोची तोहरे सबन का अच्छा अच्छा बनाए के खवाई, तो बतावा काव खउबू? अरे दुलहिन, अबई तू आऊ है, तोहई 10-15 दिन नाई भवा, अउर न तू बनाई पावा, न कुछ कई पावा। का जरूरत बा भाई, तू सीखे, हम सबे बाई न। अरे तो सिखाई दे, हम बनाए के खवाई दे तुहूँ लोग का, तुहूँ लोग खाई ल्या। अबई तू देखत हू न, तबई देख देख तू सीखे, साल 2 साल रह, तब बनाऊ, कवन लूट ल्याक बा, हम सबे तो बनौतई है ने। हमरो मन करत है तू लोग का बनाए के खियाई का, हमार मन नाई करत का? ठीक है, मन करत आटे, इहाँ देखत हऊ सबके देवरान जेठान हईन, आग नाई देत हईन, जर जात ही, और तोहार मन करत बनवई के। सब जांगर चोरावत है कि ना बनवई के पड़े तब नगद बा, और तू आके पूछत हऊ कि बनाई देई। बल्कि तू बतावा का खाबू, हम बनवाई देत ही ने। अरे दीदी, अब आप बड़ी हैं ना, अब आप कैसे बनइहैं? हमें सिखाई देतिन तो हम बनाइत एकदम नगद नगद। चला, आप लोग काहे ना खातिन। सिखाई देबै, सिखौबै करबै, लेकिन अबै रहे तू बनवे के, अबै 2-4 दिने और, नहीं तोर महतारी फोन कइ कहे हो, हमरे बिटिया सब हैं खाना बनवावे लागिन। नाही, मम्मी काहे फोन कइ कहिहैं? और वह खुश होइहैं कि उनकर बिटिया बनावत बा, खियावत बा सबका। हाँ, बात तो सही कहू है, लेकिन जाए देबै कुछ दिन और आराम करा, ओकरे बाद आपन बनाऊ चुनाऊ। अबै सीखे, अबै तू रोटी ना बेल पउतू, न कुछ कइ पावा। बनना इहे बनाई लेई, चला तू बैठे, और ननदियऊ बाइन ने, उनसे कहि दे, तोहे सिखावई आलू सालू चीरे, और आपन आटा ओटा साने, ई कुल त पहिले सीखे धीरे धीरे, कि नाई? हाँ, सही कहत हो दीदी। चाउर और बीने सीखे, पछोरई सीखे, पहिले ई जवन कुल बेसिक चीज है, ई सीखे। हाँ, ABCD सीख ले, तब A for Apple बाद में सीखू। ठीक बा दीदी। हाँ, जा तब। बतावल है, सब भागत है कि काम धाम ना करे के पड़े, चोरावत है जांगर, अउ ए कूदी हइन, कहत हइन, "हम बनावे चाहत ही तोहई सब बिने।" हाँ, त जब से आई बाटे, ओकर पहिला रसोइयो नाई भवा बा। सोचत होए, पहली रसोई करी, नेग ओग मिले, और फोटो वोटो ले डाली, सब जगह सब देखे कि हमार पहिला रसोइया भवा बा। सबके शौक होत है, कह देत है ना ननद रानी के, कराई दे, का दिक्कत बा? अच्छा खराब आपन बनइही, जौन बनइही, नहीं चलत ही कह देबै, बनाई देत ही हम, नाम कह देबै उनकर कि हाँ, तोहइन बनाऊ है जाना। अब अम्मा से चली कही, देखी का कहथिन। चली अपने मम्मी के यहाँ फोन करी। हाँ मम्मी, अरे मम्मी कुल ठीक बाटे, एकदम कौनो चीज का टेंशने नाय बा। दिन भर खाली खटिया बैठी रहित है, आराम से सोवा करब। वहाँ पे घरा केतना कमो करे के पड़त रहा है, यहाँ पे तो एकदम सास ना, एकदम समझ ले मम्मी समान मिली हैं, एको कमो नाय करे देतिन, हरदम अच्छे से समझइहें बुझइहें खाली। और हमार दीदियो बहुत अच्छी हैं, सब जने बहुत अच्छा हैं, एकदम घर परिवार एकदम बढ़िया मिला बाटे। हम तो कबो सपनो में नाय सोचे रहे कि इतना अच्छा घर परिवार हमें मिले। अच्छा ठीक बा मम्मी। दिन भर खाली बैठ के मोबाइल चलाइत, रील देखित है इंस्टाग्राम पे। और का, जब इतना अच्छा घर परिवार मिले तो केथा टेंशन रहे। खाली बस इहे है, धीरे धीरे कुल काम धंधा सीख लेबा, सबका हमहू करबे, जैसे हमें दीदी उदी करत हइन, जैसे मम्मी करत हइन, उनहू लोग का सुख उख देबे। अच्छा ठीक बा मम्मी, चला धरत हई। हाँ ठीक बा, ठीक। का करत हऊ अम्मा? ये कपड़ा चौपतत हई। का करे तू चौपतई लागू, रहै देहो तू, हम चौपत लेइत ना। अरे दुल्हन, बैठे बैठे जिगरा उबिया जात ह, का करी? का करी, तोहू बैठे नाई रहा जात है। सोबू त एतना सोवै लगबू कि हाँ, 4 बजे सोबू, अगले दिन सबेरे उठबू, और जौनी दिन उठ के काम करे लगबू, वही दिन एतना कइ देबू कि हाँ। तो का भा, ई बतावा, जाए दो, कुल छोड़ा। का भा, का रहै देहो तू, तोहरे दू दू पतोह बा, एक बिटिया आई बाटै, अपन ई कुल करे, जरूरी तू ई कुल काम करा? काम नाई करत रही, बैठी रहे, धरा रहत, धोए के धरे रहत गो, हमका चौपत देई। ऊ मुर्रा बनवत रहे, त गइन है दुल्हनियो, कहत हइन कि हमई मन बाटै पहली रसोइया आपन करै के, तू सबे बतावा दीदी का खाबू, कुछ बनाई देई तोहई सब बिदा। त हम कहे बल्कि कि कवन जरूरत बाटै, अबई सीखे रह, जाना तब ओकरे बाद बनाऊ। देखा, ओकरे आवत नाई, लेकिन मना छपटियात कुल करे बिना। वही हाल बा अम्मा, जेकरे आवत है, उ करबई नाई करत, और जेकरे नाई आवत, उ सोचत काउ कइक बहाई नाई। तू हो अपने ओरी देखे होए, सुने होए, सबके रसोइया होत है पहिले, तो यही के मारा कहत है। तो जा, ओका सिखाई दे ना। सीखे त देबे करब, उहे हम कहे पहिले तू आलू चीरे सीखे, ओकरे बाद आटा साने के सीखे, फिर ओकरे बाद हर एक चीज ई कुल सीख ल, तब जाए के न करबू। त बिट्टी के कह दे सिखाई दे, अपन संगे संगे लेहे रहा करे, देखत देखत सीख जाए। उहो। हाँ, ननद रानी कह देत ही, चाउर ओर पछोरे बीने आपन बतावै, पहिले ई कुल त जानै, आटा ओटा सानै सीख लें, ओकरे बाद आपन बनइहीं। ई तो लागत अबे कुछ खाना वाना बनौते ही नहीं रही। लड़के ही रही, बियाह होइ गवा है, कहाँ बनाए रहिन अपने हियाँ। तो जा ओका सिखावत जा, त का बतावत हऊ हमें। चला तुहूँ सिखावा, का हमहिन सिखाउब का? ले आवा चावल धइ दे, केरावे उनका बताइ दे। हाँ, ठीक बा, लइके आवत जा, ले आवा। तू चला, हाँ, बैठा दुआर मा। ठीक बा। हम जात ही लइके आइत है। चली, फट से लइके चली आई। ए छोटकी दुलहिन, इहाँ आवा। तोहई आज सिखाई दे चावल पछोरे। का अम्मा, बोलाऊ है? बोलाए है तऊ। हाँ। चावल पछोरे केरावे नाई आवत तोहरे ना, पहिले शुरुआत से सीखे, तब खाना वाना बनाऊ बाद में। हाँ अम्मा, जब सिखाए देबू धीरे धीरे तो हम करबे करब काम, तोहरे सबन का आराम मिल जाए। हाँ, सिखइबे के कौनो जरूरत ना, दू दू जनी हन करत हिन, लेकिन तोहऊ के त आवे चाहे। हाँ, आवे तो चाहिबे करे। तब करे बिना छपटियात रहत हू, दिन भर सोए सोए जी उबिया जात तोहार। उहे तो, जब से बियाह किए ही तोहरे सबन इतना सुख दिए है, इतना सुख दिए है, तब से खाली सोइबे करीत है, मोबाइल चलाइत है सोए सोए बस। नाही, अब धीरे धीरे सीख्या, तोहू करा, जौने जेठानी का आराम दे। हाँ। जानत हो, बड़की हमार करत करत थक जात है, घरउ करे, बहरउ, बिटिया कई दिन रहे हमार। और का, बिटिया बिटिया चली जाए। हला मम्मी चाउर। भौजी से मंगाए रहू, लेकिन वो बर्तन माजे लागिन, त हमें कहिन हम लेहे आए। भले किहू बिटिया, हम कहे दुल्हनिया के सिखाई देई, तोहरे भौजी के कुछ आवत नाई, कुछ करे ना आवे, त कम से कम चावल पछोरे केरावे त आवे लागे। अरे अबे रहे दे हो, तू आराम करतीन दुइ चार दिन। पछोरी का अम्मा? पछोरा, देखी आवत है केरावे। ऐसे ना, ई तो सरसों के नहीं ढेर आवत हो। ऐसे देखा, ऐसे केरा जात है। जात है हम खाना खाई। जा खाए ला, आराम करा बिटिया तू। ठीक बा। देखा, ऐसे करबू ना, तो धान अलग हो जाए, चावल अलग हो जाए। या देखा, ऐसे ऐसे गिराओ। अच्छा। दे अम्मा, अब हम करी। अल्लाह करा। अरे, ऐसे ना, तोहे बताए, ऐसे ऐसे हिलावा। ए भगवान, तो हमरे बस का नाई बा, सिखाइए उन्होंने। तोहे कहा था, ये ऐसे ऐसे करा, तो तू या तो सरसइट की नहीं ढेरावत हो, और या तो लोकाई देता हो। अरे, तो अब कबो किहे ना है, धीरे धीरे करब तबे तो आई। देखा, ऐसे पछोल लेवा करा, एमे बड़ा धान बाटे, कुटावा बा, एक अखे दू दू धान बा। जब ऐसे केराई देबू ना, तो धनवा अलग हो जाए, चौरा अलग हो जाए, तब नउबू बिनबू ऐसे। देखा, ऐसे गिराई देवा करा। या अलगा जाता ना, धान एहर आ जाता, चावल एहर हो जाता। हाँ, ये तो एकदम अलगाई जात बा। तब सीख्या तब। हाँ, का करी? अब थरिया में बिनबू त केतना बिनबू कई दिन? तोहरे बस का नाई न, जा। रहे दे तू करे के। ये देखा पतोहू बताई, हाँ। दुई दाई ऐसे हिलावा करा, हाँ, ऐसे। हाँ। तब एक दाई ऊपर उठावा करा। अच्छा, ठीक बा मम्मी, तब समझ गए। हाँ, ले। एक, दुई। ये भगवान हो, ये तोहरे बस का नाई ने, जा रहे दे। अब बड़की बनाई बनाई दे केराई केराई, तो तू थरिया में बिन के डाला क्यों हो, नावा क्यों हो? अच्छा, ठीक बाटे। हाँ, ऐसे कहत है, दू दाई हिलावा, ऐसे, तब ऐसे एक दाई ऊपर उठावा करा, तब आए। का भा अम्मा? देखत हौ, इनके चावल केरावे अउतई नाई बाटे। आराम से। ये तो अरे बैठब, का भा? ये तो ऐसे ऐसे करत हन सरसों की नाई, और कि तो ऐसे ऐसे करत हन, तो काऊ ऐसे होए? लड़कियां हैं, सीख लेही धीरे धीरे। अबे नाई अउतई, हमरे देवरानी धीरे धीरे आई जाए ना। अम्मा याद बा, तोहू के नाई आवत रहा, जिया सास सिखाए रहीन। हाँ, उ तो सभे के बात है, तबे तो सिखवत ही। हाँ। अब कहत है, ऐसे केरावा, दू दाई ऐसे ऐसे हिलावा, एक दाई उठावा करा, तब इनके बस के बटबे नहीं कि हमार तो दिमाग अब करा छोटका, पक्का तोहरे अब आई जाए। हाँ। हाँ। करी, एक बार और ट्राई करी ना दीदी। हाँ, सही कहा। ट्राई करत रहा, कोशिश करबू, हार ना माने चाहे। हिलाई के। देखा, अब थोड़ा थोड़ा आवत बा ना दीदी। अब आवता, जाए द अम्मा तो हूँ। हाँ, आई त गा, देखा कितना बढ़िया पछोर लेता हूँ। हाँ, यह कुल आगे आगे फूक देई का? हाँ, फूक द, उड़ जाए। अरे तेज जिन फूड़त, चौरा छीटी नेबू बहिनी, रहै दे तू दुलहिन। ला अम्मा, तू पछोर ला। ठीक जा बा। चला तोहई ना आलू वालू चीरे सिखाई देई। हाँ, हाँ, दीदी, ठीक बा, चला। चला। हाँ। अम्मा, तू पछोर ला। जा दूसर काम करत जा तू समय। कुल छीट नाइन, बोई नाइन, पूरा ओसार भर चावल, और एको भवन आई। अबे लड़किया हवे, सीखे, सीखे, सीखे। अब उ का जाने पढ़त लिखत रही, केरावई मेरावई। ओकर माई बाप बनाई बनाई देत रहन, अपन खात रही। जा बिट्टी से कह दे, आलू वालू को धई दे, काटे, अपन बनवाई, सब्जी उब्जी भूजे। सिखावा, अबे सिखत सिखत एक साल लग जाए। चली, आलू पियाज धइले है, अपने देवरानी जी के बोलाई ले अउ कहि देई छोलई, देखी छोल लेथिन। एतना त उतई होए देवरानी के हमरे, एतना नाई गंवार है कि ओकरे सब्जी चीरई तक ना आए। मानत ही खाना पीना नाई बनाई पउतई, लेकिन ई मिजाल थोड़ऊ बाटे कि आलू पियाज न चीर पाए। देवरानी जी, आई इहाँ आवा। का दीदी, बोलाऊ है? कहत ही मम्मी कहिन है कि पहिले तोहे सब्जी चीरे सिखाई, आटा साने सिखाई, हाँ। ओकरे बाद पहली रसोइया तोहर करउबई ना। हाँ। और तू चिंता जिन करू, हम बनाई देब बढ़िया बढ़िया पकवान। जब नात रिश्तेदार अइहीं, बुआ उआ अइहीं, जैसे पूछबई करिहीं दुल्हनिया बनाई लेत है कि नाई बनाई लेत है, हाँ। त हम कहि देबई, बनाई उनाई देबई, कहि देब कि तू बनाऊ है। हाँ, हाँ, हाँ ना? कम से कम तोहार बेइज्जती त न होए। और का दीदी? हाँ, ल तू पियाज चीरे, हाँ। और ओकरे बाद आलू छील दे ना। ठीक देखी बा। तोहरे आवत है। अच्छा। इतना त उतई होए हमरे देवरानी के, इतना पागल नाई है जितना सब समझ लेत है। सरवा कटते नहीं ना। यार देखा कितना बढ़िया छोलत आ हमार देवरान, तब का। अब एक समय अइसन आए, हम सोउब, देवरान हमार लइके आए, "दीदी, दीदी, दीदी, ला खाइ ले।" कितना मजा आए। छोल ल बढ़िया से। हाँ। हाँ, नाखून से जिन छोला ना, खराब होइ जाए, चक्कू से छोल ला। नाखून हमरे देवरानी के खराब होइ जाए, तब इतना बड़ा बड़ा बा। वैसे कितना मजा आए ना जब देवरान तो बनवाई अखिया में लागे। लागत बा। अखिया में त लगबई करे, मान ला। छोला त हू देवरानी? छोलाई त गा ना? अभी कहाँ पूरा छोलान बा, और छोल देई। ला, ला, ई त एकदम गोबरई है, छोले जात आटई। वही हाल बा पियाजे में त जेतना बोकला निकलबू, बोकलई निकले, एका पता नाई न का, कुल छोले जाता पियजिया ई पूरा। छोलाई त गा ना? अभी न कहाँ। बच जाए त बताऊ, कुल छिलका निकाल दे ना। हाँ। जब गुज्झा बचे त बताऊ, ही तब सब्जी भूजब, तड़का देबै ना। हाँ, सही कहत हऊ। या, बचा तो बा अंदर में। ल्या। हाँ, इतना बड़ा पियाजे में इहे इतनी ले निकला गोज्झा न दुलहिन। और ये हुओं तो बा। बा कि सत्यानाश ही बा छिनारी के। ले, यो से बड़ा बाटे। स्वर्ग बनाई देबू तू यही घरे के। हाँ, हाँ। हाँ, हाँ। आलू छिल देई का? हाँ, छिल दे। यही घरे के दुलहिन तू स्वर्ग बनाई देबू। बप्पा रे बप्पा, नास पीटी न मिली बाट। ले दीदी। हाँ, अलुआ ही नाई रहा। हाँ, उहे तो अलुआ ना रहा, कौने दुकानी से लइके आए रहो, छोलत गए, छोलत गए, अलुआ ना रहा, एकदम घटिया माल देथिन का? सही कहत हऊ, अलुआ वाला नदिया गाड़ा खराबी बे। हाँ। ना? उहे तो, जैसे पियाज छिलत गए, छिलत गए, हम तो जने कुछ निकलबे ना करे, लेकिन जना इतना बड़ा निकल गया। निकल गया बा। हाँ, वैसे सरवा अलुओ बाटे। एक आलू में कटबू ओटबू, हाँ। तो एक पीस निकले, मतलब तोहे 10 किलो दई जाए, तो 1 किलो सब्जी बने। हाँ। बढ़िया से ना? और हाँ, और एक आखे छोला। हाँ। ऐसे छोली तब तक एकदम नाश कई देही घर दुआर के। आलू वालू नाई छोले रहू का अपने हियाँ? नाही, नाई छोले रहे। ले, तू एक तो और ले। ऐसे छोलबू त कई दिन छोलबू? एकदम जैसे पनीर यस लागत बा, बढ़िया लागत बा ना देखे हाँ, तब आज ये बनवाई देई का तोहई बिदा पहली रसोई में। हाँ। सबके कहि देई मटर पनीर बनावा, ऐसे अलुआ काट काट पनीर के नहीं है बनाई दे। हाँ, ना? सही कहा। 1.5-2 किलो पियाज चाहे तब ने एक पाव निकरे, काहे के और उहे तो इतना छोलत गए, छोलत गए, सरवा पियजिए ना रहा तो हमें निकला का, इतनी बड़ी बड़ी रहा है, उहे निकला। हे भगवान, जब पत्ता गोभी पइहीं तो ओमे काउ बनइहीं ये? ये त कुल छोल छोल के छितराई देइहीं। दा दुलहिन, हम बताई तोहई। हाँ। पकड़ा एका। अब देखा, जैसे आलू होइ गया, एका ऐसे पातर पातर छोल जात है, ऐसे। या देखा, ऐसे छोलबू न, तो छिलका निकल जाए और गोज्झा बचे। ऐसे पातर पातर छोल जात है। और तू तो पूरा बोगज के धइने आवत हू है। और पियाजी के ऊपर के कचड़ा निकाल दिहू जब हे ई कुल, तब ई कुल का करे, छील के फेंक दिहू? ई कुल तो काम के चीज है ने। काम के चीज एक छिलका है। एकरे संगे संगे हमहू पागल होइ जाब। छिलका था भाई की है? ई छिलका ही है, तू एका छिलका ही समझे। ज्यादा समझबू त पागल होइ जाबू, दूसरे को पागल कइ देबू। जा तू ना, ननद रानी के बोलाई के कहि देत ही आटा साने तोहे सिखाई देइहीं। हाँ, मजा आई जाए ना। हाँ, हाँ, देवरानी जी, इनकरे रड़ऊ के संगे हमार कैसे बीते, त भूज नहीं। चला तू किचन में चला। चला ठीक बा दीदी। हाँ। लबलबा नहीं ते आए, आगे लग गई है छिनारी के। हमहू खुश भई रहे है कि आए देवरान मजा करबई, तहाँ ये त जवन छिलका निकालत हईन है। चला जाए दे, धीरे धीरे सीखे आइन जाए। हमरे उतना ही आवत रहा, धीरे धीरे सीखे तबई आई है ना। पूरा पियाजी के धज्जी उड़ाई दिहिन। ए दीदी, इहाँ आवा दीदी, त कहि दे यही आपन समझाई। का भा भौजी? अरे दीदी, ई कहत रहे ना, उनसे देखत हऊ आलू छिरवावत रहे, पूरा आलू काट के पनीर के टुकड़ा निकाल दिहिन, और खटाखट पूरा गुज्झा काट दिहिन है। इतना बड़ा बड़ा में से इतनी बड़ी निकला? तब का न, और एका छोड़ा, पियजिए देखा। तू छीले हऊ का? हम का करे छिलबई, ऐसे ही हम छीली थे। ओ छीले होइहीं। हाँ, कहत हईन एमे कहाँ गुझवा कुल छोलिन आइन। वही हम कहे पत्ता गोभी के सब्जी देब तो मन काउ पइहीं। तब का? वही ओकर डंडिये बनाई देही जौन जड़िये में पकड़े रहत है। हाँ, इहे छोल दे होतिन कुल। अम्मा कहिन जा उनका सिखावा, हम त पागल होइ जाब दीदी। एक काम करा, तू जा आटा लइ ले और उनका सानई सिखावा। और बताई दू पानी केतना डालइ बा, का डालइ बा अच्छे से। हाँ। हाँ, नहीं तोहे पागल कइ देही, हम त ना जाबई अब। ठीक बा। हाँ, जा। ए भौजी, छोटकी भौजी। का दीदी, बोलाऊ है? हाँ, बोलाए है, तउ ला आटा साने। अच्छा, सानी? हाँ, साने। हाँ। केतना पनिया डाली? अरे बस? हाँ, हाँ, साना, ऐसे ऐसे करा। रचका और ना आवा भाई। हाँ, थोड़ा सा और? हाँ। बस? हाँ, साना, अबे मिलावत रहा, नावत रहा। रचका और। सीखा करा। बस, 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 हाँ। हाँ। अरे, अबे नाई भवा, रचका और। बाप रे मैया, ओ मैया, ई का कइ दू भौजी? हेलुआ बनाउबू का? छी, अरे, अभी छी। साने तो द्या पहिले, के हेलुआ तुरंते बन जाए का? ई कैसे सानत हऊ? कैसे बेलबू? ई तो गीला होइ गया ना। हाँ, नहीं, अबे तहीं लागत है झूर बा का? भैंसी के चोथ है से। अब का करी दीदी? अरे, अब एमन और आटा मिलवे के परे। हाँ। तब का न, तू तो मिलवत मिलवत 1 किलो सान देबू। नाही, काहे 1 किलो सान देब, आ एकर रोटी बन जाए। हाँ, तू खाऊ। उहे हमार मम्मी सिखाई पाई, तोहे हम ना सिखाई पाई, पगलाई जाबे हम सभे। हाँ, पगलाए का पगलाए जाबू। अरे, सिखाई देबू तो बड़ी हो तो बड़िए रहबू, तू छोट थोड़ी होई जाबू। अरे, ई नाई कहत है कि हम छोट होई जाबे, लेकिन आवे चाहे ना, अबे तोहर बुद्धिया गई बा है। का भा रे दुल्हनिया, सानेस? अरे बाप रे, तो गील कइ दिहिन। ऐसा लगता है भैंसी चोथ। का दुल्हन, जा में और आटा लियावा ना आवा। अरे रहे दे का, फेंक दे, दूसर सान के बनवा। एतना आवत ना 2 किलो सान दई ही। तब का, इतना के काम हमरे घरे, चार रोटी के, तो तू बढ़ावत बढ़ावत ले जाबू, 5 किलो अटवे सान के धइ देबू। तब का ना? नास हो जाए कुल। सही नाई सनान बा का अम्मा? वह बहुत बढ़िया सनान बाटे, हला ला, और पानी आइले। घोर के उल्टा बनाई दू तावा पे। हाँ, कैसे उल्टा सीधा बने? ये भगवान, उल्टा सीधा, उल्टा सीधा ना, उल्टा। हाँ। ऐसे ऐसे घोरा, घोर के हिम नून नाई के और तावा पे तेल नाई के रच के फैलाई दे, दू तीन ठे होइ जाए, सब जनी का के खाए लो। हे ले, ले पनिया पी ला, जौन ढेर होइ गए बा। हे भगवान हो, दुल्हनिया ऐसे नाई बोले के। तोहे पीना तू ना, तोहार पेट भर जाई गगरी। घोरे का खूब। ढेर होइ गए बा, पी ले ना पनिया। नाही, हम ना पियब। अच्छा। मरचा उरचा बुक के नाई दू, नहीं तो खाबो न करे केहू। हाँ। जा बिटिया, तू बनाई ले, इनके नहीं आए। अबे देखावा दू चार दिन बनाई बनाई का, तब सीखे अपन धीरे धीरे। ई वाला रहे द, हाथ धोए रहन कि नाई पता नाई। ई का बनवत है? नून बरिये बनवे जात हइन का? हाँ, बौराई गई है इन्हें। जाए दे दीदी, होइ जात है। अरे का देवरानी, आटा नाई साने रहू का, का भाव तू? साने तो रहे, काव साने है ई? हाँ, लेकिन एकर रोटिये कैसे बने? कथन बन जाए, हम अब कैसे बेलबू? और बेल लेबू त कैसे उठौबू चौकवा पे से? हाँ। अरे बड़की दुल्हनिया, जे एका बरिये बनाई दे, नून बरिये नाई दे। हाँ, ई होइ सकत है। हे भौजी, रच के नाए रहे, तो मन जनात नाए रहा, कथे और नावा, और ना तो पूरा लोटवा ढकेल दिहिन। चला, होइ गया, गलती होइ जात है, जाए दे, सीख लेइहीं न धीरे धीरे। अच्छा, तू बैठी रहू यहीं, और नाई दे, और नाई दे करत आहू, तू नाई देस पूरा। बतावे चाहे दीदी तोहइ ने। रच रच ना आवे चाहे ने, और वो आए के और नाई दिहिन। सिखवे चाहे बढ़िया से, तो ओका बैठी है, मिले ले। लगाई दे का? अरे रहे दा, आपन मसाज कर ले। होली खेलत है, लगाई देबे। अच्छे से मिलाई दे। चल तेल गरमाई दे, कराही में नाई के, हिम नमक मिलाई दे, ऐसे नून बरिये छान दे। हाँ। खाए में मजा आए, कुरु सीखे कुरु। ध्यान देता हूँ, लगाई दे का, तो हम मजाक सूझे रहत हमेशा। हाँ, और का देवरानी, आ लड़के बच्चा बिहान खोई जइहीं, बने के का खियबू ना, सहूर सीखबू नहीं त। सीखी। घोरा? घोरी? ऐसे ऐसे हाँ। घोर खूब महीन के। खूब मस्त के घोरा, हाँ। जाए के तेल दे दे और थोड़ से कराही में नाई दे, बरिये बनाई देगा, नून बरिये खाए उठे। ऐसे पता बा तोहे देवरानी जी, हाँ। जब बुआ हमार अइहीं ने, हाँ। तब ऐसे सान के रोटी बने खियाऊ हाँ, ना? जुड़ाई जइहीं। हाँ, नहीं तो एक काम करू, मालपुआ ऐसे ही बनाई देहू ना, मैदा का और खोआ, काजू, बादाम कुल डाल के हाँ। तेले में छान जात है, मालपुआ खूब निक होत है। रोटी खिया के निहाल करे हैं, मालपुआ बनाई देंगे तो। अरे, ई क्या करत का जिन, अब हाँ ऊपरा चुई जाए। हाँ, सोचत है खूब अच्छे से कई दे, एकदम महीन होई जाए, मिक्स अच्छे से। खूब बढ़िया कई दे, ये सब बघाई जाए। हाँ, हाँ। तब का। ए देवरानी, छोड़ दे, अब जानू, चला तू हाथ धोवा। हाँ। उड़ी सुड़ी तोहार खराब होइ जाए। तोहरे बस का नाई भाई को। धर होगा का? हाँ, जाए दे। जा हाथ धोते। हे मलिया जन से गेहूं कटवावा। गेहूं नाई आगे काट देही। घरे में कहीं नहीं पावत हईन, बहरे लिया जाई। नाही, कई लेत होई। हाँ, कई लेब, कई लेब। हाँ, घरे काम ना करत होई, बहरे करत होई, हाँ। उ आई जाए। तब का कुल बराबर आई जाए। तब का ना, अच्छे अच्छे से काटू। तब गेहूं काटे जाए, इतना गोर गोर गाल बा, वो करिए हो जाए, तू सोचो। चलो, पहले हाथ धोवावा। चलो, हाँ। ठीक बा, गार दऊ हिम कुल। हाँ। चुआई लेबू साड़ी पे वहाँ। हाँ। ऐसे मन न दाई होतिन न, बुआ खियाई दे कहता हूँ, झोटवा उपार लेतिन। हाँ, देवरानी सही कहत बार बार बताइए, बिन लेतिन तो। चला, तू पहले हमरे संगे हाथ चला, ठीक बा दीदी। अब एका हम चाटी एन्हे। नहीं, गोरू नाई दे। का अम्मा, का करत हऊ? का करब दुलहिन, बैठी है और का करता है। अच्छा, हम खाना पीना बनाई खलियाई गए, आज उनका कहे तू जिन बनवा, खाली देख। तब का, अबे अब जानत हऊ उनका उतई ना, वहाँ बनवई चुनवई लगिहीं, मरही खराब कई देही, उहई हाल बे 1 घंटा जहाँ लगवई तहाँ 10 घंटा लगी जाए। बनाई ले जावा करा, तू सबे जानत हऊ नुकसान होइ जाए। हाँ। और कुल तेल मसाला कुल लगाई देही भाजी, तब ई होए कि कराही भर के चला फेंका। हाँ, उहउ बात बाटइ। अम्मा बैठी हउ, दरज के गोड़वइ दबाइ देई तोहार। जाए दे, साल त माँ मोका सिखाई दे। हाँ। दबाइ देतुन, पिरात त बटबे की है। दबाइ देबइ करब। अब हम न दबाउब त के दबाए? तोहरे ऊपर कितना काम पड़ जात है, घरव करा। दीदी। हाँ, छोटका। पैर दबाओ तो का अम्मा का? हाँ, हमहू दबाई देई का? जा देवरानी जी, तू जिन दबावा, ना आवत होए, बहाँ आइच पैंच देबू तब। नाही, आइचब काहे, आवत है हमरे गोड़ दबावे। दबाई दे तब। हाँ। सीख ला, सीखे दे अम्मा, कहिया आखिर सीखी? मान ला हम कतौ चली गए नैहरे, गर्मी में जाए वाली है, हम चली जाबई अगर, त कम से कम ये रही तहार सेवा पानी करी कि ना? तब का, तब का दीदी। हाँ, दबाई लावा, अच्छे से बैठ जा। सही कहत हऊ। हाँ। भला जौने करतीन तौने अच्छा से। दाबे के बा ना? हाँ, दाबे के बा। अरे, इतना जोर जोर ना दुलहिन, टूट जाए, धीरे धीरे। और जोर जोर न दाबब तो कैसे ठीक होए तोहर पैरवा, इतना पिरात है तो? अरे, त आराम से दबाबू त आराम मिले, जोर से दबाबू त और पिराए लागे। देखा, ऐसे ऐसे दबावा, ऐसे ऐसे। अच्छा। तू अम्मा बताई दे। द दुलहिन, हम बताई देई तोहार गोड़ दबाई के। द बताई, का भा त बिटिये त हऊ तो हऊ, जैसे हमार बिटिया वैसे तो हऊ। ये देखा गोड़ ऐसे दबाई जात है, ऐसे। देवरानी जी, ई बहाने गोड़ो दबवाई लेता हूँ। हाँ, देखा, ऐसे दबवा जात है, आराम मिलत है। हाँ, हाँ। ऐसे। अरे अम्मा, रहे दे, बस करा। अच्छा, गोड़ दबावत हऊ आजकल पतोहू का। अरे अम्मा, रहे दे, बस करा। अरे बिटिया, दबावत नाई है, दबावत तो थोड़ो है, उ सिखवत है ओका कैसे दबाए जात है। अरे रहे द सिखवई के, हमार त कभऊ नाई दबाऊ, औ आजुक पतोह तोहार उतरी है त गोड़ दबावई लागू। जब से आई बा है ओकर बड़ाई करत हू। अरे बिटिया, जैसे तू बिटिया हऊ वैसे उहो बिटिया हऊ, लड़किया हवे अबे, ओका सिखाऊ ना त कैसे करे? हरकतू नाई कौनो बाती पे, डटतू नाई, हमें कबो भक भक। अरे चुप रह तू दीदी, काने के पर्दा उड़ाई देत हू, तू बोले लागत का हू। चिल्लात हो? अब जानत हू लड़के रही, 12-13 साल के बियाह होइ गवा, तो ओका हम ना सिखाउब तो के सिखाए? ओकर माई बाप यहाँ बैठे हन का? हाँ, माई बाप बैठे हन। हमार दबावा देवरानी तू, देखी कैसे दबावत हूँ। हाँ, निक तो दबावत आटई है। देखा, बताई दे, आवे लग के नहीं। तब का, ऐसे कौनो चीज मनई सिखाए, तब सीखे, जना केहू पेटे में से सीख के आई रहा। और का? संझा के हमरा रूम में चली आऊ दबावे। कहो दबाए नाई हऊ। काहे ना दबाई देही? तोसे बड़ी है। दबाई दो दुलहिन नहू के। ठीक बा अम्मा, दबाई देब। तब का ननद, हम सेवा करा करा। हाँ, मुरुक जाए गोड़वा। हाँ। जा दबवाई दे बिटिया, तोहरो घबरा जाए। कैसे ऐंठी दू हिल जाए जौने। और का कहत हऊ? कहत हई ना, ऐसन दबाई देब, आराम होइ जाए, कबहू पिराए ना। राहत तू सभी दबावे के। तैयारी आई कइले है, हम जाबे आज। अच्छा, दीदी रहा, अबे तो इनकरे हाथे खाना नाई खाऊ। अबे पहली रसोइया देवरानी के होए। जुड़ाई गई है खाए के। जुड़ाई गई है इन्हें, गजब बोलत ही ने। गजब बोलत ही। अरे बिटिया, रहबू एक आध महीने त सिखाई पढ़ाई देबू। बड़की चली जाए गोरू बछरू करे खेते बारी के, तोहई रहबू एकरे सथवा सथवा सिखौबू। हाँ, सिखौबू। चानी के पायल दे दे, यही के नाते जुड़वाई दिहिन है। आ दीदी, धीरे धीरे सीख लेब तबे तो करब। हाँ, निक के रही न दई दे है चानी के पायल, नहीं देबो। अरे तो का भा दे दू तो चानी के पायल मुँह दिखाई दे दू, तोहार फर्ज बनत है। हाँ, 5-6 हजार का साड़ियो दे दे है। अब का खियाई है मैं? आटा सानत रहन गिल पोक्का। का तहे लियावा लगाई दे। अरे बिटिया, जब अउबू ना, कुल सिखाए रहबा 1-2 साल में, तो देखबू तोहार कितना आदर करे उ। उ तो पता चले 1-2 साल में। आजकल का आवत हइन है, 2 दिन रहत हइन, चली जात हइन खेते में, काटई कूदत हइन। और एनही नोख पतोह हइन इनकर। चुप रह तू दीदी, इतना सुनाई ना आवत हूँ तो हूँ। सुनाई ना आवत हूँ, आज सुनाई दे, चली जावे अपने घरे। कैसे डांटब? सोचत हूँ एक महीने के संती आ जाई, कुल सुनाई देई। हाँ, सुनाई था, का तो है भौजी? अब आई बाटिन है, धीरे धीरे सीखी जनही कुल चीजिये। तू खुदई गई रहू, घोर के चली आई रहू है, सास मारे रही, नेकुरा फूटा रहा, आई रहू, आपन भुलाई गयू का? हाँ, चला, इहे बिदा त हऊ, तू सभी खाई खाई के हाथी भई हऊ, ताना मारे बिदा बताई दे मनई ते। चुप रे, करर करर करत है। हम सोची थे रहने परोसे तक आवाज न जाए। हमार पतोह जब से आए, चून से नाई बरसा, तई है जनवाई देता है 4 दिन अभी ने। हाँ, आई जनवाई है। देत है। हे पतोह, बुरा जिन मानू, बहुत खरखरही बाटे। हाँ, ठीक मम्मी। बा, है। लियावा हम तहार गोड़ो ओड़ो दबाई दे, लेकिन जा पेटिया में से कुछ निकाले आ जात हई हम। हाँ, काउ लेबू बतावा? अरे जवन होई तोहरे दई दे। हाँ, ले पहले गोड़वा दबाई दे तब देई। हाँ, तोहार बड़ी ननद है, तोहार गोड़ दबाई, लाज नाई लागत लजमुआ नहीं के। ऐसे ना कह जाते दुलहिन, तोसे बड़ बाटिन, साड़ी ओड़ी धरे होवे का के दे दे, जात हइन घरे अपने तो। वही सड़िया जौन पाए रहू है, तार चाची देहे रहन बियाहवा में। हाँ। जौन सस्ती वाली रही, 600 हाँ, वाली। उहे दे दे। उहे दे। लेबै हम, उ नाई निक बा है, जौन तहार माई देहे रही, उ वाली लेबै। उ बहुत अच्छी लागत रही, हरी हरी। हाँ। उ हमरे ऊपर अच्छा लागे। अरे बिटिया, तू चिंता का करे हऊ, हम देबे तोहे साड़ी, का करे ओकर लेबो? ओकर माई बाप दे हन, ओकर पहिने बिने भियन कहीं अपने बिटिया के दे देन उठाई के। ए अम्मा, कुल छोड़ा, हम सोचत ही आज इनकरे हाथे के पनीरी के सब्जी बनवाई देई, कैसन लागे? बनवाई दे तू, काहे न, जौने बनवाई तौने। आलू के पनीर बनइही, ओकरे बाद ओकर सब्जी, है ना छोटका? हाँ, हाँ, जौन दीदी। अलुइये काटे रहू पनीरी की नहीं है ऊ, हाँ। और वही मटर नाई देबू, होएगी मटर पनीर। पनीर, और का? लो बजट वाला मटर पनीर। और का? हाँ, सस्ते में काम होइ जाए। हाँ। कतहूँ 20 रुपये किलो पनीर पाए हऊ? नहीं, कहाँ 20 रुपये किलो मिलत है पनीर? तब, लेकिन तू तू अइसन बाटू कि आजकल जमाना में 20 रुपये के पनीर बनाई देबू। पगला वो बोलियावत हइन तोहई, बोली बोलत हइन, जौन अलुइया छाँट के कुल गुज्जा निकार के तनी निकारे रहू, पनीर की नहीं, हाँ, हाँ, मिलाए हऊ। हाँ, त जनाऊ जानत नाई ने। वही 2 साल में देखू, वही सीख लेना, तब तोहई सबे के बोले के मौका ना दे। अबे बोलिया ले जखो। हाँ, अब चुप रह, चला जा, हम चलत हई अपन बैग वैग बंद करे। अरे तू जातू कान बैठी हो, कब का चलत ही? एक महीना से कहत हूँ जात ही, जात ही, जात ही ना आई हऊ। जब माँ सासू ये बोलाए तब ना। हाँ। चली जा तू काहे ना? कौनो पूछी तब न जाबू? हाँ। केहू इनकर कदर नाई करत, करर करर कई जीव खाए ले जाथिन। हाँ। महीनों में चार दाईं नैहरे पहुँची रहथिन। जाबू अपन डोला खटोला लेके का, केहू आना आए तब विदा करब। अब वहीं जाबो लुगरी लेके, तू जानत हऊ आदर होए का तो ए अम्मा, इनका जाए दे, डोला खटोला अगोरबू न, त डायरेक्ट इनकर अर्थिये उठे। यहीं परी रही जाई। ढेर बोलत हऊ, ये मोबाइल, ये मुँह में हुर देबै, बंद हो जाए। डोला खटोला का करे, केहू लइके आवई? डोला खटोला, द पैसा भाड़ा कइ लेई, भाड़े पे गाड़ी रिजर्व हाँ, जाई। आवत हूँ तो पैदल पैदल, साइकिल नहीं आटत, जात की तोहे गाड़ी करब चार चक्का। हाँ। पैसा दे दे, विदाई हम आवत हई। दुल्हन जा तू अंदर, और साड़ी जिन दिहू, चचगी वाला दिहू, मम्मी वाला जिन दिहू। हाँ, कितनी महंगी साड़ी बू। उहे तो। हाँ, जा। गोड़ो नाई दाबिन और साड़ी चाहत बा मम्मी वाला हमरे। हाँ, गोड़वा हो नाई दाबिन त कहबा अम्मा दाब देही ने। अरे नाही अम्मा से ना लियावा हम दबा देई गोड़वा। नाही अम्मा, तू हमरे काहे बिटिया बस काम में जबाबू। हाँ, नाही। अम्मा खुदे के पतोहू गोड़ दबवावे बिना पागल भई हैं, देखत हऊ। कहत हईन कब लियावा गोड़वा दबाई देई, अम्मा ही दबवाई ले ना। नाही दीदी, हो दम्मा अंगुरिये संगुरिये। नाही। हाँ, वैसे भी हम खाली बैठी रहे थे, का करब? हाँ, ना वो दबवाई, हमरा ही दबाई दे। रहे दे अम्मा, अब इहे काम रहि गए बा का, तू पतोहू गोड़ दबबू, देश दुनिया काव कहे? इतना तो बुद्धि जना बा, और केथो के भगवान सहूर ना दे। जा, सड़िए दे, अब हाल जहीं टकटोरे लगे। हाँ, सही कहत हो दीदी, जाई। तब का? हाँ। चला, जब ये साड़ी देते हैं, का हम अलग से थोड़ो देबै, तब हम ना देबै। अब आई रहीन हमार नई नई बिया भरत, हम त देहन रहे ना। नाही, का करे, सब देही क्या? हाँ, दू ठे। तोहू जिन दे लागू, पेंशन पाए हऊ, आई गवा बात है। अब हम गाड़ी देखबू, आई जाए, आने बिदा, चाहे जाए लगी, तुरंते बोरा निकलबू। तो काहे? बोरा चाउर ले जो। तू तो हम देबै करबै, काहे के ना देबै? हमार बिटिया हवे तो देब ना। नहीं बिदा, तब कह दे हो तू गेहूं काटे होतीन। अबे तोहर सबके डर लागबा का? डर लागबा का? लुटावा। एक पतोह लिया हो पागल गेगल, केथौ सहूर नाय, ऊपर से उ जाता ही ना, अब हमरे जिए का आफत। हमहू गर्मी के छुट्टी बा, तो कल परसों जाब नैहरे लड़के पड़के लइके। नैहरे जाए के जरूरत नाय ने, हमें के जाबू कैसे जवाई लगबा? हमका बुढ़ाई दे, चला पोह पी सब खाब का? के हमें बनाए खियाए? एक जन के सहूर ही नाय ने, बिटियो हमार चली जाए तो हम सजी हूँ। तोहिन तो बाटू रच के रोटी पानी देत हूँ।